सब मझभरम हो गया है, इतना पानी तू नुकसान करता है, तोरे समझ में नाहीं आवत राजू। वाटर लेवल इतना नीचे चला जात बा, तू इतना पानी अड़कावत है राजू, एकदम सारे मझभरम हो चुका है तू। राजू, हमरे पटीदार जवन बा, 10 भैंस राखे हैं, 10 ठी। हाँ। और दिना भी वही पाइपिए धोवत हैं। पाइपिए धोवत हैं, ओ मझभरम हो गया, तो हम हो जाबो ना, सारा चलता ही समझाए, जितना पानी नुकसान करता है, तोरे समझ में रच्चो नाहीं आवत। पहले 30 फुट बोरिंग होत रही, अब 60 फुट पे हो लिया, 100 फुट पे हो लिया, ओकरे बाद अब 150 पानी बे झंक जाबा, जहाँ ना आए, वहीं वाले से पूछे। तू इतना नाजायज पानी अड़कावत है, तोरे समझ में रच्चो नाहीं आवत राजू, हटा। पानी नुकसान। और चिंटू भैया मिठाई खाई ले। केथा बहुत मिठाई बाँटता हो आज। कहो राजू, तू कबो कुछ पूछबे नहीं किया, आज के मिठाई बाँटे आई है। राजू, हमरे मामा लेके आए हैं, वही साइकिल में टांगे रहे हैं। हाँ। और कुकुरा सारा वाले भागा जात रहा, खेत के छोड़ ले, हमके पटीदारन खियाई दे। बस, सारे ना। क्यों रे? ए भाई, ये। हाँ? ये एड्रेस वो बताए देते। चल सनवारी, मऊ चलता ही ने। चला। चला। हाँ। रुक, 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 हम आई गए, तो कल दूर देखी तो तोहार। हे भैया, ई तो भैया इंग्लिश लिखा बाटे, अगवा जा, समझ में। अरे तो राजू मझभरम बा, राजू एकदम तोका अपनो जहाँ जाए के रहा, वहीं तक ले आई। अब तक कुछ बताया हम जानी थे। भैया, हमारे इंग्लिश उंग्लिश आवत ना। अरे राजू, एकदम चला हम तो अरे सरवा एकदम मझभरम हो गया है, आमे पेड़ है, ये देखत है, ये तू पेशाब करता है राजू, एकदम मझभ्रष्ट हो गया है, समझे में तोरे ना आवत, ई गंगा माई है, इनके लगे पेशाब करे के चाही। अरे महाराज, सब पेड़वा के तरा जौन कोल्ला कई देत हैं। तो सब कोल्ला कई देत हैं, तो हम ई हग मूत देबा, एकदम कुकुर हो गया है, तोरे रच्चो दिमाग ना काम करत, ये तोहार धर्म है, सबके सारे समझावा। अरे महाराज, गलती होई गई। गलती होई गई। सबके सुधारा, एका सोचा कि हम सुधरब, संसार सुधर जाए। अपने सुधार करा, आपन आपन सुधार करबा, सब सुधर जाए। हम सुधरेंगे, जग सुधरेगा।